कहो दीदी, अब दुनो पतोहू आइ गई हैं, तोहरऊ आइ गई, हमरऊ आइ गई, त चला दुनो जनी का आज पहली रसोई कराई देई। तो कराई दे तू, काहे ने? एक आध जनी से खीर बनवाई दे, एक आध जनी से हलुआ बनवाई दे। तू अपने पतोहू से आटा सनवाई पूड़ी छनवाई दे, और हम अपने पतोहू कह देत ही खीर या हलुआ बनाई दे बढ़िया का, काहे कि तोहार पतोहू हलुआ बनाए त घेलुआ कह दे। ठीक बाटे, पिसान सान के पूड़ी ते बेलिन सकत है। हाँ, उतना त कइन दे, उतना ना कइ दे त का दइ दे। तू त दहेजे के चक्कर में मारू बर्बाद कर दू बेटवा के जिंदगी। रात भर कहाँ सोवा बेटवा, जा छते पे जड़ात रहा, कोना उठे बैठा रहा, कहत हम ना जाबै चाची, हम ना जाबै उनकरे लगे। धीरे धीरे मान जइहीं, हमहू से गुस्सात रहा, कहत है ला पैसा ले ले, बैठू न, पैसा लेके 5 लाख, अब ले, हाँ जा तोहई रखा। कहत रहा है बेटउआ के चाची रे, तोका का बताई, गए घूंघट उठाए, हंस दिहिन बोलस, नकुरम गुम्बाड़ा फूलि गया। चुअत आटई है। तो हाँ, कुछ भी छोटका बोला तू, सबके सामने। सबके सामने। लइके आई है उहे दीदी दहेज, इतना नाई, कहाँ धरबू दहेज के देखे? अब काले कुल मेहरारू दुलहिन देखे यही, दहेजवा देखी का? तो चेहरवा सजा उजा के बैठाए देबै। केतनौ सजावा, ओकर चेहरा निक लागत है का? ये देखा, इतना ही तो देखी ही सब, इतना देख के चली जाई। इतना ही तो खराब बा। खराब नाई बे। नाही, नाही बे, हंस दे त बोल से नकुरा चुइ जाए। मकरी पात दे मुँहे में कुल ओठे सोठे में लिपस्टिक, ओकरे मुँहे में निके नाई लागत। आई है पतोहू, आना कन्या, हमरे पतोहू के देखा कैसन बा। तोहार पतोहू का देखी, तबे ते कुछ नाई पाऊ। कुछ नाई पाए त का भवा, अपने पतोहू कैसे रखे हई? चला देखा ही हमार पतोहू कैसन का लागता। और तोहरे पतोहू के हमें देखे के शौक ही ना, अब देखब का? देख ले जे छड़ के मर जाए। तू कहे का चाहत हऊ, ई बतावा। कहे का चाहत हऊ? केतना हरकत रहे तोहई दहेजे के चक्कर में, जिन रहा, नगद के मेहरारू लेके आवा, निक के दुलहिन, लड़किया बच्चा होई, हो होई। अरे, त हमार कहे के मतलब, दू जनी हईन, एक जनी सरेख रही, एक जनी थोड़ा हाफ मंडे रही, त का बा? दुलहिनिया तोहार बनाए खियाए, हमार अच्छा, हमार दुलहिनिया बनाए खियाए। हमार दुलहिनिया बर्तन माजे, दुआर बटोरे, पिसान साने, बेलाए दे। हाँ, हमार दुलहिनिया ये गड़धोवाई करे ना। जिंदगी भर तोहार हम करे, हमार दुलहिनिया तोहरे पतोहू करे ने, इहे रह गया बाबा। हम भले इतना गुलामी कइ दे, हम अपने पतोहू से ना कराई पउबई, इतना जाने रहू। अब तू दुलहिनियन के विषय में लागत है झगड़ा कइ के अलगे होइ जाबू का? हाँ, तो और का करबई? जा कहा अपने पतोहू के पूड़ी बनवाई बिदे, जा बनवावा, बैठ बैठ के कुल बतावा। हम तो जात ही अपने पतोहू के सहेज देब, हमार पतोहू बनाई कोहर कइ दे। का कही, हमरे पतोहू के पता नहीं पिसान साने आवत है कि नहीं, उ तो सानो न पाए, ओहिम थूको चुआई दे थोड़ से। जात है कहब न साने त हमहीं सानवाई देब, का करब, अब लियाई है तो करहक पड़े। ए दुलहिन, दुलहिनिया, हियाँ आओ। कहत ही ने, जब दुलहिन पिसान सान नावा है, तना ले पूड़ी बनाई आवा। हमरा नहीं आवत। तोहरा नहीं आवत? हाँ, तो का हुआ है? बड़वारे घरे करे है, पतोह लियाई है, नौकर चाकर लाग रहन तोहरे हियाँ। तू खाना तो बनाए न होबू। तोहर भौजी तोहे सिखाइन नाई? कबो नाई बनवत रहू? ला, ला, ला। अब तो भा निर्गत हमार, छोटकी हमार झोटवा उपारे। चला ठीक बा, तोहरे नाई अउते तब सीखो धीरे धीरे, लेकिन ना, जब दुलहिनिया बनवे लागे उनकर, छोटकी अम्मा के तोहरे, तो तुहू सीखा करू, देखा करू। हमार मेकअप खराब हो जाए। आई हो मैया, तोहर मेकअप खराब हो जाए, मुँहना खोल ला हमरे समनवा। मुँहना खोल ला का हमरे समनवा तोपे हऊ। अच्छा, तोहार मेकअप खराब होइ जाए। आई बतावा ला, तोहरे तो ढंग से लिपस्टिकौ लगावे नाई अउतई। और लगाइ लेबू ललका निकुरा पे हियाँ, आँखी पे हियाँ। कहे हो तू हम लगाइ देवा करी बिटिया अच्छे से। यहाँ के पोते कह देस तोहई निकुरा पे। जा, धीरे धीरे सीख लेबू, जा आराम कर तब, जाए दे। ए छोटका, चलत हई कह देब अपने पतोहू से बनवावई। हमरे पतोहू के हियाँ नाई बनत रहा, नौकर चाकर लाग रहन त का करे, नाई बनवा, तब धीरे धीरे सीखे, नाई त हम अपन सिखाउब, लियाई आई है त। फटाफट हरोर देत है अम्मा, हवा चलत बाटे, चलो ओसाई लेवा जाए। अरे पतोहू का पगलान हऊ, अबई तू आऊ है कालई परऊँ, तब से आ जाई, हलोरई पलोरई लागू, हम कई लेत ही, तू जा बैठे। अरे अम्मा, अब हम आई गई है, तोहे आराम रहे जौने। अरे आराम त रहबई करे पतोहू, बतावल केतना निक पतोहू पाए हई। रहे दे तू ई कुल जिन करा, एके उनकर पागल गेगल पतोहू आइ बे, ऊ ई कुल करे ना। अरे अम्मा, घरे हम अपने अकेले ही रहे हैं, पटियैती केहू से नाई करत रहे, जौन हाथे में आवत रहा, कई लेत रहे काम धंधा। हाँ, उ तो ठीक है यार। कहो बहिनी, छोटका ई का करवावत हऊ पतोहू से? काले आए है, आजै हल रवावे लागू धान। ई नाई कहत हऊ दुनो मिली मिल के देवरान जेठान खाना बनवाई, दुनो मिली पूड़ी बखीर बनवाई, और तू आऊ है धान हलोरे। अरे अम्मा, नाई कही ना, हम अपने आप ही हलोरत ही। तो तोहे कहे रहन खीर बनवाई के, जा बनवा। खीर तो बन गवा। बनाई भाऊ। तब का, पतोह हमार इतनी छरफर बा, जनतू नाई दीदी, खीर सुनतई मान, हम ओका कहबो नाई के बतियात रहे तोहसे। तहाँ बनाई न्यास तुरंत खीर, और जवन खीर बनाए बा खाबू, अंगुरी काट के खाई ले जाबू, चाटत चाटत। इनकर पतोह खीरो बना के धई दे, सबे हमार पतोह पुड़िये नाई बनाए बा। हे, हे दीदी, जाब अपने पतोहू से ना पूड़ी बनवावा जल्दी से, सबके देई खाए बिना देर होता। ए दुलहिन, तू जा पिसान सान के ओसे बनवाए ले, उ बेल दे, तू काढ़ लेहू, सिखाबू तबे सीखे ना, उ लड़किया हवे। हे, हे दीदी, जा उहीं आपन सिखावा, पागल के गल लइके आई है, उहीं बहोरा जानू कि नाई। हमार पतोह कुल ना करे आई यहू है। का भवा अम्मा, करा देत हइन, छोट बहिन ऐसे हइन हम। नाही, छोट बहिन ऐसा हइन, ऐसे करबू तब तक होई कि वह हुली ले रही हमेशा। अच्छा छोटका, ई बतावा, उ लड़किया हवई, हम तू न सिखाउब, हम तू कच्चा पक्का न खाब, त के खाए? तोहे लड़के चाहत रहा दीदी, त हम पैदा कई दे होइत। का पागल गेगल उठा लिया, उ लड़किया लागबा? बियाह कइके पतोह लइके आई हो, काम धंधा केथा बिन मनऊ पतोह लइके आवत है कि रची सहारा बने, काम धंधा करे, लड़किया होवाए, नात नेतरुआ दे, बेटवा के लइके सोए, उ तो न सोवत न काम कर, का केथा बिन लइके आई हो? अरे धीरे धीरे सीख लिए। जा उहीं सिखावा, हमार पतोह ना जाए। जा दुलहिन तू सिखाई दू, ओका कह दू पिसान सान। हमार पतोह दीदी ना जाए, हमार पतोह धान ओसावे जाता। अरे राम, हाथे के मेहंदी ना छूटे, चूड़ी गंदा हो जाता, तब से धान ओसावे जाता। त का भा, हमार पतोह छरफर काम करत है, तोहई का नेवल लागता? देखा हमार पतोह कैसे बा लागता, जैसे लागत तोहरे पतोह भीख मंगिन घरे आई गई बा। चला, बड़ा बखान जिन कर, जना हम अपने पतोह के सिखाई न लेबै, हम जात हई सिखाई देब ना पिसान सानई। जा सिखाई देना त का कहत हऊ? सान देबै, बेलाय देबै, अपन बनाए। ठीक बा। भरोसे बाटी क्या? जाए दे रे पतोहिया, तहू कूदी है। अरे अम्मा, का भवा? नैहरे में कभो छोट बहिनी संगे रही नाई, हम सोचे नहीं छोट बहिन मान इन्हें जिन छोट बहिन मानू, पछताबू। छींक देई यूं ही ऊपर तो होई गवा आई हउआ। अउ ओनकर बनवा हम खाबो बना पतोहू। तू खीर बनाए हो, हम खीर खा लेबै। हमें बिना तू अलग से पूड़ी बनाई दू बाद में। ठीक बाटे, तब जलते दाल भेज देब, ओकर पूड़ी बनाई देब। हाँ, पतोहू है बने दू। उनका नकचुआ खाते के खाए? बेटउआ कहत रहा है, अरे तोहरे देवर रात भर सोवा नाइन ओनकरे लगे। काहे? काहे का? कहीं गए ऐसे घूंघट उठाए, हंस दिन खिस से, नकुरस गुम्बाड़ा फूल गया। बाप रे बाप। हाँ, भगाऊ। गए छते पर रात भर जड़ान। हम कहे, "बेटवा बताए होता तो हम अपने कमरा में बोलाए लेइत।" ए पतोहू, हलोरा केहू आए जाए त मुँह सह तोप लिहू। ठीक बा, है। हाँ, तोहरे पापा के फोन नाई आए रहा, बतियाए ले। तकलीफ होत हो, अकेले रहू, हाथे कलछुल भई रही हो बुअन करे। अबे त फोन ना आए बाटे, वहाँ लगा के बतिया लेब, खाली आ तू तो यहीं आके भुला गई है माई बाप का अपने ना। अरे अम्मा, यहीं आके सब कुछ भुला गए, इतना प्यार दुलार पाई गई। हाँ, सही बात है, प्यार दुलार काहे ना मिले, वैसे तू हबई क्यों, तू डिजर्व करत हू। चला हलोर ला तब। ठीक बाटे। हाँ, जाई देखी उनकर पतोहिए का करता। जा। ना? हलोर के तब तोहे बिन पूड़ी बनाई देब। जाए हम ना जा, बैठी रही, मेरे पतोह केहू देख ले तब नजर लग जाए। अरे अम्मा, तो हऊ नान के लड़किया यही का? नाही, तनी निक बाऊ ही हबर हबर करे हऊ, केहू भी बहाना जिराई दे तब। चला हम देखत हई ना तू हलोरा। बड़ा काम काजी हऊ दुलहिन, हम सोचे ई कुल तोहे ना आवत होए। हलोर हलार के धई ना आवत हऊ, तू त हाबा डाबा भई हऊ। अरे अम्मा। गेहूं धान काट ले तू? कुल कई ले। चला सही में ज्यादा ट्रैक्टर ना बोलावे पड़े कटवावे भी जा। वहाँ पतोहू खुदई ट्रैक्टर भाई बेटा। है कि नाई पतोहू? तब का ना अम्मा, नैहरे में हम अपने कुल करत रहे हैं। हाँ, एसी बढ़ के का होए दहेज लेके चाटब। एक जनी ये वहाँ दहेज ले हईन, देखा जिंदगी कैसे उनका नरक भरत है। हमें देखा कितना आराम होई गया, अब तक हमें हलोरे के पड़त, अब हमार पतोह हलोरता। सही बा। पतोह पानी ले जाई, एक गिलास पीबू? नहीं अम्मा, तू का करे कष्ट करबू, हमें पिए खोए हम लाई ली भाई। अब संझा का आज हमार गोड़ जिन दबाऊ तू, आज हम तोहार दबाई देब। काहे? आ जाए दे, इतना काम धंधा तू करत हऊ, हम तोहार दबाई देब त का हो जाए? अरे अम्मा तो हूँ। जा बेटउआ से दबवाई लिहू, है कि नाहीं? बेटउए दबाई दे त का भा? का अम्मा, तो हूँ पति देवता समान होत हेन, उनसे गोड़ मिजवाइब? ओ, उहइ त हम देखत रहे, परखत रहे, हमरे पतोह के सहूर गुण बा कि नाहीं। हमार पतोह जानत पति देवता होत हेन, नाहीं पतोह मनसेधू जिन गोड़ दबवाऊ। हाँ, कबहूँ दुख होए बताऊ, हम दबाई देबै। गली थोड़ो जाब, हमरे बिटिये समान हऊ, है कि नाहीं? तब का ना। ये खिरिया यहीं महकत आटई है, देसी घी नाई ओइक बनाए हऊ, मस्त एकदम। चली देखी सुपुनखा पुड़िया बनाइन कि नाई। भूख लगा हो त निकाल दे खिरिया। नाही, अब चढ़े ओढ़े पहले देवता दानी के तब ना। हाँ। पहले हमहिन अपने जीभी थोड़ा धइ लेब। खाए ओई भऊ का तू? नाही, अबे खाए नाही है ई है। अच्छा ठीक बा, चला हलोरन देखी फुहरिया का करता। साना पतोहू, जल्दी से सान के पूड़ी बनाई में आवा। कुल पानी नाइक धीरे धीरे सान नावा। आई हो बापा, ई गोरस बनवत हऊ का? उल्टा बने, पूड़ी बने, पगली रे। ऐसे पिसान सान जात है? हमें नाहीं आवत ना। नाहीं आवते, कबहूँ देखे नाहीं हऊ सानत? अरे नौकर चाकर रहन तोहरे घर, वो तो सानत वहीं देखे होबू। तार भौजी नाहीं सानत रहन का? हम पढ़े चली जात रहे। ए भगवान, हमार त जरन बाटा इन्हें लइके। अब हाँ, उ सुने त हमार झोटवई उपारे। सास पतोह भूखान हन, कहत हन अपने पतोह से पूड़ी बनवावा, पूड़ी बनवावा, तो कुल पानिये नाई दुहू। रची रची नाइक सान जात है। जा अच्छा आटा लियावा, झूर कइ देई हम सानी। अब हाँ, उन्हन देखिहीं त हमहीं के चार गारी सुनइहीं। लपसी कइ दिहिन तो घोर दिहिन। हे भगवान हो, ना कई कहे, कहे से अच्छा हमहिन कइले होइत तब उन्हन देखत तो नाहीं हन बा, कहीं बूढ़ा लपटियान हइन। सर के काम लोग आठे भाउर होई गवा। इन्हें ना कई कहे भगवान, सही कहत है छोटकी हमार, पैसा जिन ला, पैसा जिन ला, दहेज लेके का करबू? ओकर पतोह देखा कितनी छरफर बा, खीरो बने के धई देहस, धानो ओसावे लाग। आ उ हमार थुकवावत है गाड़ी में, कितना हम इनके गाड़ी पीछे पीछे खटबई। ई तो भैया उल्टा उलाए नाय रह गवा कि चला उल्टा ही बनाई देबई हम। 1 किलो आटा खराब कइ दिहिन, आधा किलो नाई, तब वहाँ कहे, "इतना ल दीदी का करबू आटा सान के 1.5 किलो ल सान दे हव।" इन्हें मना का पियाई देई। का रे हे दुल्हनिया, का रे दुल्हनिया, हियाँ आव। इनसे पूछी बुझरस कैसे बने ई। का अम्मा? का रे, ई घोर दे है, कैसे बने ई? रुका, हम बतावत हई। हाँ, बताओ। आई हो मैया। बन गए। बन गया? हाँ। पी ले। ये पी ले, ये सो जाए पी के। पी के सो जा। रांड के बिटिया, सही कहा बाटे कहावत, का करे हम एकर लिया आई है फुहरी के। ले तहिन पी के सो जाते कहे न। हमें नहीं पीवे, घिन लागत है। ए। घिन लागत है, तब ऐसे जा बनवा, बना खियाई दो, वो छोटकी वो घाई जाए। हाँ, उठा के तुम पियाई दो। अरे बहिनी रे, तोहई पगलई धरब का रे, तोका मार खाबे का? अब हम मार देबे त फोन करे लागबे अपने माई बाप के। लौचा। लौचा, ये सीखे हऊ का? लौचा, लौचा। ए भगवान हो, हमार त किस्मत ये जर गई, हमार सड़ियो सत्यानाश कर देहस पुजरी। ए भगवान, वहाँ जे देखे का कहे, छोटकी पतोह देख ले त कहे, "अम्मा, निकुरवा से सानत हू कि मोहना से पिसना?" का करत हू दीदी? अरे छोटका, हम सोचत रहे ना कि यही उल्टा बनाई ले, भूख बहुत जोर से लाग रहा, पिसान सान के, त हम सोचे दू ठो उल्टा बनाई ले, तोहूँ खाए लमाऊ, तब पूड़ी उन्हन बनवत रही। कैसन दीदी, मान ला जादूर भई हऊ, हमरे आगे घूंघट काढ़त हऊ, झूठा है। अरे दुल्हनिया, वो फेशियल करे है ना, फेस बॉस लगाए है, यही के मारा। Facial boss? हाँ, वही। देखी अरे, दीदी। अरे रहा दे, देखे का देखबो? दीदी, तो हाँ, हमसी का। अच्छा, मास्क लगाए हऊ लागता। हाँ, वह लगाए रहे, एक तो नाते का हमसे लजात हऊ, खोल द, सब का कहे, बुढ़ाई दइया दुलहिन भई हईन। तो का उल्टा पुल्टा बनवाई लागू, बताओ, तुम अपने पतोहिए से बनवाई दे होइत, पुड़िये बनाएस कि नाई दीदी, बहुत भूख लाग बा हमरे। गई बाटे बनवे, दुलहिनिया बनवत होए पूड़ी। अच्छा, बनवत आ, चला हम कही ओकरे पूड़ी बनवे न आवत होए। नहीं, तो हमरे बहुत जोर से भूख लाग रहा, तो हम सोचे दू ठे उल्टा बना ले, हमहू खाई ले तो हूँ। हाँ, हाँ, हे दीदी, बनवा दू ठे उल्टा, एक ठे हमें दे दे, एक ठे हमरे पतोहू के, एक ठे तुहू आपन बढ़ाई लूह बनाइल जानू, उनकर तो पूड़ी का जनी क्या बने। हाँ, जाना। हमार पतोहिए कहा ताटे, कहा त अम्मा हम दाल भरी पूड़ी बनाई देई। हम कहे रहाई देबे आज ना, का मतलब बा? नाही दुनो छोटका बनवाई दे तू नु है, पुड़िये सही रहतई। नाही, अब तोहार पतोहिए बनवा त पुड़िये त का हुआ, पुड़िये बनवाई दी। तो पीछे परी हैं हाथ धोई के हमरे पतोहिए के पीछे। अरे हम कहे उ लड़के हवे ना बनाई पावे, इतना ढेर के परिवार हन के जानई। तोहई भरे के बनाई दे दीदी, तू खा, ओइसे हम तोहरे पतोह खाते के ना खाबई। हमेशा करत आटा उ देखत नाई ओकरे सर्दी भबा। हाँ, लागत ओकरे सर्दी होइ गया, वहाँ के पानी, यहाँ के पानी बदला बा। एक काम करा। काहे इतना पातर कई देहे हऊ? तबे तो, तब न फैलाओ तेल नाई के। अरे, ऐसे। इतना पातर उल्टा नाई बनते, रचकउर अटवा डाला ओम्मे। ज्यादा पातर होइ गया का? आ तू नाई बनाए हऊ का? कब हम इतना पूछत हऊ, तिखारत हऊ, इतना पातर उल्टा बनउबू, चिपक जाए छोड़े। हाँ, तो रच के और आटा ले लेबे, हिमे झूर कर लेबे। हाँ, बनवा और आटा ले लेबू, एक झउआ बढ़ जाए, के खाए तना। कहाँ गई दुल्हनिया? जाई देखी, अटवा सान के बनवत पुड़िया। हाँ, सानत होए। जात ही देखी तना घराम तब। अरे बाप रे, तो हमार बेइज्जती करने ही लागत। हाथ धोए के पीछे पड़ी बाटे छोटकी। पतोह पाए हन बड़ी निक के, एक नाते उललाए हन। इनका हम कबले सिखाउब, कबले आड़े आड़े पास करब, कितना छुपाउब। वही हाल बा कि आज नहीं तो कल पता चलिन जाए। अब चली तही ही में, अब उल्टऊ बनवे के परे, आटऊ लेके झूर करे के परे, आटऊ सान के धरी आधा, आधा उल्टा बनाई। हे भगवान हो, चलत ही में आधा आटा झूर कइ देबे, पिसा संग धइ देब, कह देब पतोह साने रही, एक ठे उल्टा बनाए खाए, कह देब गाय के नाई दे जाए। अरे पतोहू। कहाँ जात हू अम्मा? चला दुई कौर खाई ले। का खाई ले? ये बे पूड़ी सूड़ी बनबई नाई की है। हे भगवान, उनकर पूड़ी चक्कर में जिन रहा, हम बनाए है पूड़ी, चला खाई ले। तू बनाई भऊ? तब का नौसाई काहे बनाई दिहा? सादी पूड़ी ना खाब हम। अरे दाल भरी, पूरन पूड़ी, उहे बने है। आ का पतोहू, मशीन ओसीन हऊ का तू? अरे अम्मा, चार ठे पूड़ी बनावे में कितना टाइम लगे? हाँ, सही बा पतोहू, कितनी छरफर हऊ तू। अउ उ पुड़िया बनाइस कि नाई? पूड़ी ना, बड़का पूड़ा बनवत अहिन, सोई अहिन उन त। हला ला, सोई अहिन? तब का गए खटखटावत से केवाड़ी त अंगड़ाई लेत के निकलत रहिन है। अच्छा। हम कहे जा फिर सोई जा बहिनी तू। दीदी से पूछे तो तक कहे पिसान सानत पतोहिया? आ केहू नहीं बाटे घरा में। अच्छा, रुका दीदी के देखी त का करत अहिन है। अरे दीदी, दीदा के छोड़ा, पहले चला खाई ले। अच्छा चला, दुई कौर खाई। हाँ, उनकरे सब भरोसे रहब तो होइए। जवन पतोह लियाए है कि हमें सुख देवे के, के कहे, वो नहीं कि गोड़ दबावे के परे। वही हाल बा कि तबे छोटकी कहत रही है, "दीदी जिन करा, जिन करा," ओकर सुनबे नाई के है एक्कौ आखर। अब चली बुढ़ाई दे बर्तन माजी, इन्हें मामी के बने के खियाई, जरन बाटे। गाड़ी घोड़ा ले ले हैं, हाँ दुआरे खड़ी बाटे छिनार, केहू चलाऊ वाला नाई बाटे। जना दहेज दहेज जिंदगी भर चले, पगलान रहे। सहिए कहत रही है, झूठे दहेज दहेज के चक्कर में मरे। ओकर पतोह इतनी नीक बा, हाँ, सबेरे बने के दे दे, खाए ले। इनका त रांड के कहे पिसान साने के त गिल्ल कइ दिहिन, हमरे मुँहे पे मारत, "ला पी ले सोवा।" वही हाल बा कि कितना तोपन डालब, आग लग जाए। उल्टा बनाए, एक जना खाए, नहीं तो पेटे में चूहो कूदत रहा। कि काहे हमार गोड़ दबावे, के नहीं गोड़ दबावे के परे संझा के। सुनु, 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 सुनु करत रही, पिसान सनही निकुरे चुआई देही वही में। आग लग जाए। चलत ही करे भौजाई के बोलाए के कहब न, ई का सीखे के भेजे हऊ, का सीखे हऊ? हम त नाई जानत रहे कि ई केथक सहूर नाई बा, इतना उ गया गुजरी परी बाटिन। का दीदी, तोहऊ का करत हऊ? जवन चीज तोहई आज तक हम करे नाई देहे, उ तू बुढ़ाई देइया बर्तन माजे, तहू बतावे छे, हम अपने पतोह से मजवाई देइत। त का करी, माजब ना बुढ़ाई दे बर्तन? जब हमार पतोह नाय करता, नाय करे लायब, अबे लड़किया बा, त हम ना करब त के करे? तोहऊ न दीदी, पतोहू, पतोहू के कपारे बैठा है, कैसन लड़किया बा, बर्तनौ माजे ले नाई है इनका। बर्तन त आजकल 12-13 साल के लड़की माजत हईन। अब 20-21 साल के होइ गई ना भाई, लड़के ले आ गईन। सोई रही दुल्हनिया, हम कहे कि माज देई। हम त आए बोलावे, हमार पतोह बनाए रही दलभरी पूड़ी। हम कहे, "कब बनाऊ बहिनी, इतनी अच्छी बा कि भेव नाई रही, चार सीटी मार के दलिया वैसे चुराई देहेस, और ओकरे बाद पूड़ी बनाए में इतना टेस्टी बा, लहसुन मरचा जीरा इतना निक बनाए बा कि का बताई।" चला दुलहिन, दू ठी दे दे, हमहू हाथ धोइ ले ना माजब। आग लगा जाए, चलते इनके भौजाई के फोन कइके ओरहन देबई। अब बियाह होइ गवा, अब बन गया, त अब का कहबू, अब का कहेन होए? का तलाक देबू का? आधी प्रॉपर्टी तहार लइ ले तलाक देबू त। तब का करी? जितना पाऊ ना उतना गंवाई देबू, इतना समझावत रहे तब त समझू नाई। अब भोगा, बर्तन सर्तन रहे दीदी माजे के, हम माज देब, नहीं त हमार पतोह माज दे, का तू माजत हऊ? इहे तोहार इज्जत रह गई बा, बड़ बड़वार होई के बर्तन माजबू जरा जरा। अरे हम कहे माज दे, नहीं त वहाँ तोहूँ सास पतोह छनछनाबू। नाही का करे छनछनाबै, तोहे थोड़े कुछ कहबै। अब का करबू, गलती होइन गे, पागल गेगल उठाइन लियाऊ। पतोह दीदी हो, एक काम करा, उनकरे भौजाई के बोलाए के ना कह दे आपन आवे लियाए जाए, हाँ, जी नहीं आना। कहब था यही, भले ले ले है, छोड़ देब, वहीं 4-6 साल पारी रही। हाँ। एक बार कैसो लियाए थे जाए। दीदी, उनकर कुल गाड़ी घोड़ा पैसा वापस कइ दे, जाए जी छोड़ाई। नाही रे दुल्हनिया, वापस ना करबई। उनका विदा कइ देबे, कह देब लियाए जा, सहूर गुण सिखे लू, तब अब आए। तोहरे बुद्धि में गोबरई घोरा बा। देखा तऊ बेटवा सौतई नाई ने लइके, जेका रहई बुरहतई नाई ने, तू का करबू पतोह लइके रहि के? रहई त बा बेटउआ के। सही कहत हऊ, न लिया जइहीं तो वापस कइ देब उनको दहेज काम दे का हमें। हाँ। हम अपने बेटा के बियाह दूसर कइ लेबे। तब का ना, बतावे चाहे, एके हमरे पतोहिया मौसी के बिटिया कहे उहिस कराई दी, नगद बा। उही की नाई बा एकदम। उही की नाई बा, अब ओइसन थोड़ा पाबू, हमार पतोह लाखों में एक बा। हमरे पतोहू की नैया, जौने साचा म हमरे पतोहू भगवान ढाले रहन, उ सचवई हेराई गया। हाँ, ई त बात सही कहत हऊ, भले कुछ नाई देहेस ओकर बाप, लेकिन लड़किया त नीक देहे बा। तब उहई चीज ना, बने खियावत, माजत सैतत बा, धानव पीटत, काटत, बिहान खेते में जाए कुल करे कूद कूद। तोहे त नोट चाहत रहा, गाड़ी चाहत रही, यह गाड़ी खड़ी होई के झुरात जा, चलावा, चला दीदी, चला हम बैठी। का छोटका, अब तो हम वही बोली बोलत हऊ, वही अलबत जरे में कोई लेना आवत हऊ। एक तो हमार करेजा खुदे जरत बा, तू और आई हऊ माचिस लगावे, ई नाई पानी नाई। चला हम पतोह से मजवाए देता ही दीदी, आवा उनका कहा, उनकरे भौजी का हमें लिया जाए, चला आवा उठा। इतना परेशान कर दे हैं तीन दिन में, जिंदगी हमार का कैसे बीते, वही हाल बाटे कि इनके नाते बेटवा हमार तीज जहर होत जात, मुँह ना बोलत हमसे, कैसे पीछे छोड़ाई। हेलो। हाँ अम्मा, पा लागी। खुश रहा दुलहिन, हम कहत रहे, अब तू मार दुलहिनिया रोवत बाटे, भेंट घाट कइ जा तू, समझाइ दे तू। का समझाइ देई अम्मा, तू समझाइ दे, का चली आई, काम धंधा फैला बा है घरे दुआरे, कुछ सामान वामान रखम ना, रिश्तेदार आई हैं ना, विदाई सिदाई करे के बा। अरे दुलहिन, आवा, तोहे खुशखबरी देबै, बहुत बड़ा सरप्राइज रखे हई। खुशखबरी? हाँ। ठीक बा है, तब अम्मा आवत ही, या कौनो बात होए त आवत ही। बहुत जल्दी आवा, जितने जल्दी हो सके उतने जल्दी। आज ही आई? आज जुगई ना, या बहाई तू निकरा। ठीक बा है, तब अम्मा आवत ही है। ठीक बा। ए, रख तू जल्दी, कैसो पीछे छोड़ाई इनसे, कह देब लिया जा। सहूर गुण सीखे लूहू दुलहिन, या सब उललाए हैं हमार देवरानी के पतोह। वही हाल बाटे कि कैसो तो पंडाल के एकदम पठाई, एकरे बाद बेटवा के दूसर बियाह करब। जाना पतोहू, तुम मेहंदी लगाए दू हमरे मूड़े में, नहीं ते इतना पका पका बार रहा कि आगे नेवर लागत रहा। अब अच्छा लगता अम्मा। हाँ, एके हमार पतोह बाटे, पावे तो हमहीं से गोड़ दबवाई ले, ओसे तो जीव बिगाई गे मा। तू बाटू केतना सेवा करत हऊ, आज इनके भौजाई के बोलाए हई। अरे अम्मा, पा लागी। खुश रहा, गोड़ रहा दे धर के। हम ई कहत रहे कि अपने नंदिया कुछ सिखाऊ ना का? अरे, उनके तो कुछ आवत ना है, तू तो कहत है कुछ आवे चाहे जी ना आवे, हमें पैसा दे दे, हमें दहेज दे दे। अरे, तू कुल ठीक है, दुलहिन दहेज मनई लेत है, लेकिन तबो तो लड़की खाना बनवे त मतलब सिखे रहा। अब यही दराई बाटे हमरे देवरानी के पतोह इतना करत बा, अब आई उनके संगई, जानो, इतना करत बा, घरे में खाना बनवत बा, घरे दुआरे के धान ओसावत पीटत बा। और एक बात बताई, और छोटका कहाँ हमार देवरान कहिन कि हमार पतोह खीर बनाए, तोहार पतोह पूड़ी बनाए। अब उनके पिसाना उसाना के सहूर नाई ने, घोर दीन पूरा। ई बतावा, हे देखा तो मार पिसान मार दीन हमरे ऊपर छापा से। अब कितना बदनामी होए, मैं तोहरो बेइज्जती, हमरो बेइज्जती। ई कहत है, तू अपन डाले के होए, तू लियाए जा, 2-4 महीना रखे रहा, विदाई कराई के, और ले जा, सीखे पढ़े लू, तो हम खुदे लियाई आउब। ठीक बा है अम्मा, तब दहेजवा, दहेजवा जौन दे रहे पैसवा 5 लाख, औरी का एक्टिवा मांगे रहू, देहे हई है। फॉर्च्यूनर। हाँ, वही फॉर्च्यूनर। तो कुल ले जात ही। 5 लाख रुपया कहाँ धरे हो दीदी? उ तो तू हुला लाला, हुला लाला कहीं ना आऊ। उ तो चूक ही गए। हाँ, तो कहाँ से देबू? का देबे के जाना, 5 लाख रुपया धरे भी ने देहे रही ने, उ धरे है दाई ताई के, ओका खर्चा होइ गया कुल, राती बराती के, गाड़ी वाले के, गहना गुरिया के, सोनारे के, कहाँ से देहे कुल? हाँ, उ तो मानत है अम्मा, तू दीहू है, तो हम पैसवा खर्चा करे भी दे रहे, अपन ननदिया रखे भी दे तोहे दे रहे, अपन ननदिया हम लेके जाबे ने, जानू कि नहीं? अच्छा, ई बतावा हे हो छोटका, ई बतावा, तू हमरे दीदी के बताए रहू कि तोहार ननद पागल गेगल आ? नहीं। कहाँ हमें मौका दीन बतावे के? ए तक अगर हमें फॉर्च्यूनर चाहे, जहाज चाहे, ई चाहे, ऊ चाहे, पैसा चाहे, दहेज चाहे। और लड़की? लड़कियों का चाहे जैसन रहे, चाहे जैसन रहे, हमें मंजूर बा है, मंजूर बा। का दीदी, तब तो हुलेर लिहू, तब तो तोहे लड़की से कौनो मतलब ही नाहीं रहा। हाँ। वो बतावत रही लड़की के बारे में, तो तू पैसा ही पैसा जोते रहू, तोरे संगे देखत गई रहे, कहत ही बात कई ले, लड़की लड़की पागल गेगल रही, जौन मेकअप कई के आई रही, देखे गे रहे, छड़ी जात रहे, तब तू कहू, "चले, चले, चले।" अरे, तो हम कहे, इतना इतना पागल होए कि खाना बनवे नहीं आवे, पिसान साने नहीं आवे। पूछू नहीं कुछ। हाँ। खाना बनवे ना पूछबे नहीं केहू। सच बताई तो हमारी खाना पीना बनत रहा, हमरे किया नौकर चाकर है, ओन्ने खाना बनत है, हमार ननद एहर ओहर बस टहरत रहीन। तब अब हम गई रहे आपन पतोह देखे, हम ओसे कुल पूछे, खाना बनवाई बिट्टी आवत है कि नहीं, कहे मरे आवत है, ओकरे धान देखत है, हलोर के साई नास धान है। इतनी करतबे पतोह बाटे कि बतावा, कुल कामो घरे करत है, हमें सब मूड़ो दे मीजत है। अब वो तो कहत है, "ला लुआट खाई ले, लुआट खाई ले।" ये कोनो खाना होत है? उ खाना पीना नाई बना है ना, कहत है, हम कहे तोहार भौजाई सिखाएस ना खाना उना बनवे, तो कहत है हम स्कूले जात रहे, हम खाना बनवत के रहत ना रहे। ए छोटका, तोहरे आगे हाथ जोड़त ही, आपन ननद लियाए के जा, हमार सबके जीव बेधान बा, जानू। बेधान बा त हमरो जीव बेधान बा है, जानू कि ना? अब ही रहाई, मारे चाहे जिए, चाहे फेंका, चाहे मार आवा। अगर ज्यादा करत जाबू न तो पुलिस केस कर देबै। जा जाबू जेल, एक रोटी खात जाबू, वही मच्छर मारत जाबू। ला, ला, मतलब अपन महामाई कोप होई तोहरे ऊपर, अपन मुसीबत हमरे ऊपर लइया धर दू। हाँ, त कूदी रहू, कुल गलती दीदी तोहार बा। उछड़ित रहू, उछड़ित रहू, पैसा, पैसा, दहेज, दहेज। ला लोझा लइले चाटा, जा पैसा लइले, गड्डी निकाला, उहे खा, नोटवई चबा। बढ़िया, उहे तोहरे गलती कुल बा। बोला तोहरे नंदे के, हम मिल के जात ही। आवा पतोहू, आवा, तार भौजी आई है, मिल ले। बोला हमरे सुंदरी के। आ तार चुंदरी आई गईन। कैसन चुंदरी चुंदरी करत हऊ है? मिले अपने चुंदरी से। कन्नी के नाम धर दे चुंदरी। चलबू कि रहबू? हम ही रहब। सुनो, सुनो कि नाई, एनी ही रही, जानू कि नाई। हे, अगर ना सभी मार मोर के भगावे ना, त तहू लड़ी ले हे, ने? एनहू सबके मारे, जब मारे त। हाँ। आ दहेज देहे है, ये खूब जम के तोहार माई बाप रखे रहे रहे, न बिट्टी ही रहू। काव सिखावत हऊ? ए सबे मारे त तोहू मारू? आई हऊ यही सिखावै? तब का ने, अगर तू सही मार के भगाबू त का करे, उ मार खाए का? ब्यूटी पार्लर के एकदम खाऊ मस्त। देखत हऊ जोकर भाई बे, जना कबो मेकअप आखिर न देखे रही, यही आग बात पाए बात हुलिया के पोते बा। इही दीदी तू आपन देखा, हमरे बस का नाई ने। इतनी निक पतोह पाए है, चलब सुख ले, तू तार बवाल ले। जब से लिया है दुल्हन, तब से हम झेलते यही है नहीं। काव झेलत हऊ है? हमार बिट्टी न करे न धरे, बस बैठ के खाए बेडे पे। कहाँ से हम पैसा दे तो 5 लाख रुपया? जानू, सुनो कि ना या बाय? हे, ओ कुछ कहे तो झोटवे पार के धरा कर। ये सब सीखे के जाऊ, जैसे अपन चंचड़िन है, वैसे वो सीखे बताऊ। अब हमरे लगे फोन सोन जिन करत जाऊ, इतना खाली ना बैठी है तोरी सबकी न्याय। हाँ, तो फोन ना करही, तब हमहू मार के गरियाए के जैसे मन चाहे वैसे सिखाउब, तब ओरहन देवे जिन आओ। तब ठीक बा, हाँ, या खत्ता हूँ खमचे। हाँ, झोटवे पार के देहे। ठीक बा, हम तक चलत ही। न लिया जब से जा, तब का तोहई आऊ आरती उतारब, तोहई पानी दाना पूछब का? लिया आई हन, जाओ नहीं दे दे पानी, पूछे से त नाई। तो ना, ना, दहा, एकला भौजी पानी पी ले, चला, खियाई दे कुछ। ये सहुरवा बा, देख ले। हाँ, देखा था ये, चला। न पानी लिया केहू दे, केहू आवत ना तोहरे किहाँ मेहमान। रहू इहीं, आऊ जिन हमरे घइया। तोहन ले खूटा पूजब का, जवन सरकी आवत हऊ हमरे लगे? हमरे लगे सट के बैठे ले आए हऊ, आई हऊ गोबर गणेश से। तोहन से देखे हमार मूड़ पिराता, जीव जरता है हमार। करेजा जुड़ाइ गे तोहें देख लेहे, हबर हबर साड़ी पहन के। अब चलत है झोंटा उपार उपार लतिया लतिया उन्हने कह देब सिखाई हमहूँ।